अरे दादा रे दादा भैया, बड़ी वजन है बोरिया, उठाए नहीं पइबे अकेले भैया, कोई आए जाए तो उठवाए ली का? अरे चलो जल्दी, हुआँ बातें करत रहियो, हुआँ सब पैरा उठाए दे तब चलिहो का? अरे चली देनी, गाँव में है सब जरत हैं, हमका तुमका साथ देख लेते हैं, इतनी तगड़ी हमारे साथ दोस्ती है। तो हमरी तुम्हरी दोस्ती के लिए सब मिसालें देती हैं। और का? अरे भैया, भैया, ये तो बोरिया उठवा दे यार। जी का देखो तो का गली में यहाँ टोक देते, आओ देखे का कहते हैं। देखी यार का बताए रहे हैं। भैया तनी बोरिया वजन है, थोड़ा हाथ लगवा दो यार, उठवाए दो। इनका यह काम बचा है, हम इनकी बोरिया उठाई, हम इनके नौकर आन लागत है। अब वही दिन चले गए जब नौकर हमारे बाप दादा तुम्हरे हुआँ करत रहे नौकरी। अब हम तो जो है अपन काम धंधा करित, कोई डराइत नहीं गाँव में यहाँ। अब हम खुद मेहनत करी तो कमाई थे, दूसरन के कुछ टुकड़न पलक जरूर नहीं। चलो हो यार। ये खुद उठाओ, ना उठाए पाओ तो जाओ घर से बुला लेके आओ, हम नौकरी नहीं कइ पइबे, आओ। भाई बंधन के परिवार वालन को बुलाओ, चलो यार। तुम इधर। अजीब आदमी है यार, बोरिया खाली बोले रहे तुमसे उठवावे, कोई काम होए तब बतइबे तुमका सबका। जी का देखो तो कोई काम ही बता देते हैं। अरे सब वहाँ बेवकूफ समझत। कही तन तनी के गाड़ी चाबी दे दो, हमरा छोटा भाई बीमार है, उकी दवाई ले जावे के, तनी गाड़ी दे दो। गाड़ी वाड़ी कुछ नहीं है। तुम्हरी गाड़ी का भाई? हमरी गाड़ी खराब हो गई, तब हम तो तुम्हरी गाड़ी मांग रहे हैं। तो बनवाओ जाके अपनी गाड़ी। गाड़ी खराब हो गई, ओका बनवाओ कि हमारे से की मांग मांग चले हो। गाड़ी हम तो कोई ले हैं ना अपने खाते कि तुम्हरे खाते। जाओ ना, ये बतइबे। कहे तन चच्चा, गाँव जवार में रहते हो, एक दूसरे मदद करे के चाहिए। तुम्हरा काम नहीं लगी दोबारा? हमार सबका काम नहीं लगी, जाओ यहाँ से। हमका भैया काम परी, तुम कोई मदद ना करे हो, ठीक है? हाँ, ठीक। बहुत बड़े मदद करे वाले। इनसे हमका पता नहीं कौन काम परे। हम लोग का खुदे अपन काम निकाल लेबे। हाँ, तुम हो, इनका कभो ना काम आयो। हम यूं कहे रहे रहन। हाँ। कहत रहा कि बताई तो इनके सबके चक्कर में ना पड़ा करो। प्रधान अब किलन प्रधानी नहीं लड़ी हैं। काहे, का होइगा? अरे सीट ओबीसी आइ गए है। ए! सब आएगा। हाँ भाई, तुम सबको लड़ी जाओ। हाँ, या बात। जलवो होए गाँव में यहाँ। या बात तो तुम सही जीती जी हो। अरे सपोर्ट करी हो कि ना करी? सपोर्ट बिल्कुल करीबे, काहे नहीं करीबे? तुम सपोर्ट की तैयारी करो, प्रधानी एकदम हम दोनों भैया लड़ब। हाँ, चल, चल, मजा आई। हाँ, ठीक। ठीक। अब चलो, चलो, तैयारी करे चालू कर दिया जाए, हैं? हाँ, हाँ, आओ। आओ, आओ, चलो। तू कह रहे रहन हाँ। कि आज जा निवास बनवाई लियो। ठीक है, देखो हमका सब पता है कौन कौन कागज लागत है प्रधानी में यहाँ। तो जितने कागज लागत है सब कागज भैया बनवाओ। और सुनो। हाँ। ज्यादा से ज्यादा अपने जौन एरिया में है जिनके वोटिंग लिस्ट में नाम नहीं है, हाँ। सबके नाम बढ़वावा जाए। हाँ। ठीक है। और फिर चलो हम अपना पर्चा भर दिए हैं। काहे? प्रधानी लड़े खातिर। तुम प्रधानी काहे लड़ी हो यार बड़कन ने? प्रधानी हम खुदे लड़ब। तुमसे ज्यादा गाँव में हमका सब जानत हैं और यार, पर्चा हम भरे प्रधानी। या कौन बात है बताओ, हम तुम अतने दोस्त हन करीबी, हम लड़ी चाहे तुम लड़ो यार, बात तो एक ही है। हाँ तो पर्चा हम भरब, तुम वर्करी चालू कर दो गाँव में, यहाँ सबसे कह दो जा कि छोटकन्ने प्रधानी लड़ी रहे हैं और उनका वार्ड देहो, या वर्करी तुम करो। नहीं, यो बताओ, हाँ। हम अगर प्रधानी में खड़े हो जइबे तो तुम्हरी का दिक्कत है, या बताओ। तो हम यार बड़कन्ने खड़े हो जइबे प्रधानी में तो तुमका का दिक्कत है, यो बताओ। छोटकन्ने, तुम्हरी इतनी जान पहचान नहीं, हमरा जनते हो कतना भौकाल है लोगन में, यहाँ कतनी पहुँच है, कतनी बात हमरी चलत है यार। तुम्हारी बात चले थे तो आधा गाँव हमको जाने थे, और बात चले से कुछ नहीं होते। बात यह है कि वार्ड कीका ज्यादा मिले हैं, हमका सम्मानित है, हमका वार्ड ज्यादा मिले हैं। अच्छा, अच्छा। तुमका खाली मतलब तुमका वोट ज्यादा मिले, हमका वोट कम मिली है। तुमका खाली सब जनते हैं, वार्ड तुमका कोई नहीं दी, खड़े हमका हो दो। अच्छा, या बात अब या बात तुम कहे हो, खैर ढंग की, मतलब तुमका लगत है कि तुमका ज्यादा वोट मिली है, हमका कम वोट मिली है, हमका आदमी नहीं जानत पहचानत है, हैं? हाँ, नहीं, तुमका जानत है, यूं हमने कहा, लेकिन प्रधानी अब हम लड़ब, चाहे जौन हो जाए। तो मतलब का हमरे खिलाफ तुम प्रधानी लड़ी हो का? नहीं तो का तुम हो हमरे खिलाफ लड़ी हो? ना तो फिर जब अब तुम डिसाइड करिन लेहे हो, जब तुम ऐलान करिन देहे हो दुश्मनी के रा, तो फिर यह सही। चलो फिर देख लेबे, प्रधानी जीते दो, फिर तुमको बतइबे कि दोस्ती का होती है। पर्चा अब हम भरब जाए। समझित रहे दोस्त हो, हमरा सपोर्ट करी हो, तुम ऐन मौके पे हम बताओ पलटी मारी गयो, तुम बताओ हमरे खिलाफ लड़ी हो, प्रचार करी हो। तुमका हम अपन बड़ा भाई मानित रहन, कही रहन कि प्रधानी अगर हम लड़ जाए तो तुमका कोई दिक्कत ना है, लेकिन तुम हमरे खिलाफ बताओ प्रधानी लड़ी हो और वर्करी करी हमरे खिलाफ, देखी तन को जीती प्रधानी। कोई बात नहीं, जा रहे ना तैयारी कर, देखी थे तुम कैसे जीतत हो प्रधानी में। आधा गाँव हमरे वैसी होई, देखो वार्ड मांगे साथ ही जाई, पर्चा हम भरे जाए रहन। चलो घुसो, हमहू जाए रहन। अरे जेद भैया, हाँ। जब दे तुम गाड़ी ले मांगत रहो, ठीक है? हाँ। और ये दे ले 500 रुपया, हाँ। ठीक? अपने भैया के जाओ दवाई लेके आओ जाके, हाँ, जितना खर्चा लागे सारा खर्चा हम देबे, ठीक है? ठीक। जाओ दवा ले जाके, हाँ। हैं? जो गाड़ियों देगो, 500 रुपयो देगा, का लगत है दाल में कुछ काला है? अरे भैया, रुको, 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 रुको। यूं कह रहे हैं भैया, अब किला में है चुनाव, हमहू खड़े हैं प्रधानी में, वाट हमका ही देहो, ठीक है? हाँ, तुमका ही देबे। हाँ, याद रखियो भैया, ठीक है? कोई काम परे बताओ, सारा काम करवा देब थाने में या तहसील में, ठीक? ठीक, ठीक। जाओ भैया, याद रखियो हमका। अरे भैया, भैया, तुम्हरे बाप दादन हम सबका जानित हन, सबकी बहुत इज्जत करित हन। अच्छा। तुम भैया जो है हमका नैथुआ लागत, जानत कि नहीं हमका? हाँ, जानित काहे? प्रधानी में अबकिलम भैया हमें खड़े हैं, वाट सबको हमका ही देहो घर भरे तने। अरे भैया, पूरी वाटे तुमका ही मिले हैं, सारे परिवार के हमरे मिले हैं वाटे। अरे भैया, बस यहै बस दुआ बनाओ। हमरे ओर से जीतन धरे हो बस। अरे भैया, बस यहै चेहरा कहूँ सपोर्ट कइ दो, जीत गए न, हाँ। सबकी कॉलोनी आग लाइन से भर द्या भाई। ठीक भैया, याद रखियो चुनाव। जरूर जीत जइहो। ठीक भैया, ठीक। बड़ा साला जमाना खराब, कोई आदमी कोई मदद नहीं करत। चाचा। हाँ। अरे हमरी बात सुनो, अरे यू इधर ला, तुम कहाँ रखे हो, कहाँ ले चले के बताओ? अरे भैया, अभी तो तुम गरियाए रहे रहो, बोरिया उठाए, नहीं उठवाए। तुम नहीं जानती हो, वो छोटकन्ना जौन है, हाँ। बहुत हरामी है। वह कहे लगा कि कोई मदद ना करो, इनकी खास और तुमका बहुत बुरा भला कह रहा है, सुनो। अच्छा। बहुत जालिम आदमी है। हमका तुम जनते हो, हम कबहूँ कोई करा काम बिगड़त हो हमरी वजह से ने, तो हमका काम बनवाए देबे। और का, तू ये बताओ, बोरिया कहाँ ले जाए के है? घर ले जाए के है। चलो, चलो, हम ले चल लेना है। आओ पीछे तो। हाँ, ठीक। का बात भैया, यू अभी गरियाए गवा रहा है, बड़ी अब हमदर्दी दिखाए रहा है। चला पता करे के परी का बात है भैया, दाल में कुछ काला लगी रहा है। चच्चा। हाँ भैया। का हाल चच्चा? बढ़िया। अरे हम यूँ कहित रहे हाँ। कि तुम्हरी वोटर आईडी बनी है? हाँ, हमरी तो बनी है। घर मा कोई ऐसा तो नहीं जिका वोटर लिस्ट में नाम ना होए? हाँ, एक लड़कवा है, उका वोटर में नाम नहीं है। कत्ती उमर है? अरे हुई है 15-16 साल का। अरे का करे, हम 18 साल करवा के नाम बढ़वा देबे। सुनो हाँ भैया। चचा, हम खड़े हो रहे हैं प्रधानी में यहाँ, हाँ। हैं? तो हमका भैया सपोर्ट करो। अरे तुम वोट बढ़वा दो, तुमका वोट देबे। और तो सुनो, तुम्हरे चच्चा हो रहे हैं, वो हमरे छोटकन्ना आई, हाँ। उके बहकावे में नाहीं है। अरे तुम कहि देहो, सब तुमका वोट मिली। हम पढ़े लिखे हन, हाँ, हैं? हाँ। हमरी जनते बातचीत सब बढ़िया। हाँ, हाँ। हम बन गए प्रधान अगर, हाँ। सबका एक लाइन से कॉलोनी, सबका राशन कार्ड, हाँ। समझो? और एक चक्कर ने महीने में दुई चक्कर गल्ला देबे हम। हाँ, हाँ, ठीक, तुमका वोट देबे, पर कॉलोनी मिल जाए। कॉलोनी सबके, सबके नाम से एक कॉलोनी। ठीक, ठीक, फिर बौछार कर देबे कॉलोनी करी। ठीक, ठीक, बस चच्चा, तनी ध्यान रखे हो। तुमका भैया, हैं? तुमका वोट भटक ना जाओ के नहीं, नहीं, वो छटकन्ना बहुत नौटंकीबाज है। तुमका देबो। हैं? चली? हाँ, चलो। तो आधार कार्ड सबके, हाँ। हैं? और राशन कार्ड कॉपी दे देहो, हैं? हाँ, हाँ। वो एक योजना आई है सरकारी, हाँ। उमा 2000 रुपया महीना मिली है। हाँ। हम उमा तुम्हारा सबका नाम चढ़वाए दी। अरे भैया, तुम हैं? हाँ, वो चली थी? पक्की, हाँ, चलो तुम। हम जिता देहो बस कोई तरीके से ने। चली थी चच्चा? ठीक, ठीक। आओ भैया, का हाल चाल? ठीक है भैया। आओ बताओ। हाँ ठीक यार, वो बड़कन्ने आवा रहे, उससे बोले न बोरिया उठवा, बोरिया नहीं उठवाइस यार। तनिक देर बाद आवा भैया, पता नहीं का हुआ, वो बोरिया उठवाए गया खुद ही भैया, घर तक पहुँचाए आवा रहे। और तो हमरे हुआँ छुटकन्ने आवा है, पहिले हम गेन अपने भैया इलाज करावे खातिर चाबी मांगे, पहिले खूब करिए, बाद का थोड़ी देर बाद आवा गाड़ी लइके और 500 रुपया दी और तुरंत हाथ में चाबी पकड़ाए दीस, कह लियो भैया लइ जाओ। हाँ। हमका कुछ गड़बड़ लगत है भैया, दाल में कुछ काला है। तुमका नहीं मालूम? नहीं। छोटकन्ने और बड़कन्ने दोनों हुई गए लड़ाई, दोनों लड़े हैं प्रधानी, तब हैं तो वर्करी एक दूसरे के खिलाफ कर रहे हैं। अच्छा। हाँ। अबकिल दोनों लंग खावा जाए, लेकिन कोई वोट नहीं देख है। अरे अबकिल जो है निकोल लेक है दोनों के यहाँ। ये सोचे ना कबहूँ। हाँ। बहुत हरामी है दोनों आए। भैया हम यूँ कह रहे हैं, 500 रुपया नहीं चाहे 1000 रुपया खर्चा हो, ठीक है, और उनका काम का कागज सब बनवाए दो यार। प्रधानी लड़े के है, कोई काम ना करे बे तो कैसे होई? भौकाल बनावे इनका हमका। नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं। हाँ, और उनसे बताए दियो कि चच्चा के सपोर्ट पूरा करें, हमका वोट मिले के चाहिए उनके घर की सारी। हाँ, अरे रखो फिर, वो आएगा। वर्करी चल रही है, बहुत हमरे खिलाफ सबके कागज पत्तर बनवा रहे हो। जौन लौंडन के वोटर लिस्ट में नाम नहीं है, उनके नाम बताओ, चढ़वा रहे हो। तो वोट बढ़वइबे ना तो वोट मिलिहे कैसे? यूँ ना समझो, हमरा पूरा भौकाल पूरी ग्राम पंचायत में ऐसा बना है, आदमी आदमी गल्ली गल्ली चलत कहत के चच्चा जीती हो तो तुम्हें जीती हो। उ तो जब वार्ड पर है, बक्सा खुले हैं, तब है पता चली, मुँह तुम्हार कौआ खुले रह जाई, जब बक्से पूरे ऐसी तो ऐसी पलटी जी हैं। अरे, उ तो टाइम बताई है कि कौन टिकट है मिली। बड़ा गड़बड़ होइगा। का गड़बड़ होइगा बे? अरे, वह सीट जौन ओबीसी भई रहे, हाँ। अब वह जनरल होई गई। हाय बड़कन्ने, हमका माफ कइ दियो। मतलब, रुको यार, चुप्पे रहो, कुछ अनपढ़ गंवार के। तो मतलब हम प्रधानी नहीं लड़ सके? नहीं लड़ सकत है, तुम ओबीसी में आवत। ले प्रधानी, घंटा जीत ले, ले प्रधानी। तो का पुरान वाला प्रधान फिर से लड़ी का? अब ऊ फिर लड़ पे, वत्ता कहाँ रुपया रखा कि ऊके खिलाफ लड़ पेबे? हाँ बड़कन्ने, तुम हमका माफ कइ दियो, जौन तुमका बुरा भला कहेन, और हमार दोस्ती जौन पहिले रहा, वह अभी रही कि 10-12 हजार रुपया हमार घुस गए इमा प्रधानी में साले के। प्रधानी में भौकाल बनावे के चक्कर में 20,000 रुपया नास होइ गवा। 20,000 खोस दियो तुम। अरे दादा रे दादा, ये पूछो ना हमका। चलो फिर। सुनो, हाँ। कोई बतायो ना, न सब हँसिहैं यार। कह देबे खड़े नहीं रहन, खाली तफरी लीत रहन। ऐसन बताए देव, हैं? हाँ, हाँ, सही। दादा रे दादा, यू साला इकेन चक्कर में है, हम खड़े बका गवा कि जनरल की जगह ओबीसी। तुमसे कहेन तुम फार्म ना डारो, हमका लड़ाई दो, नहीं तुम हो, ले 20,000 उड़ा दे, अत्ते में चलित कहूँ टहले। नहीं, मैं चलो जाओ यार, चलो हमरी तुम्हरी दोस्ती यार, और इनके गाँव वालन के चक्कर में पड़ो ना, राजनीति में हो जियो बर्बाद। सही कहे, दोस्ती हमारे साथ पहले वाली रही। हाँ, चलो। हम यहाँ कोई सबक नहीं है। हाँ, चलो तुम यार। चलो आओ बड़कन्ने बैठो, चले हम तुम टहले चले कहूँ। चलो यार, टहले आवा जा कहूँ, बड़ा दिमाग खराब हो गया प्रधानी के चक्कर में है। छोटकन्ने चचा, ओ छोटकन्ने चचा, तनी गाड़ी दे दो, मांगे ससुराल जावे खाई, और कुछ 500-500 रुपया हो जाए तो दे दो, तनी बन जावे जुगाड़, चले जाई। ओ तुमका हम पैसा काहे दे आए? अब के प्रधानी नहीं लड़ियो, हमरे घर में 15 वोटे हैं। अच्छा, वाँटे, लाओ तुमका वाँटे दे दे, रुको। अरे, अरे, चचा। जाओ यहाँ से, नहीं, तुमका बतइबे बे, साले नहीं के यह सब बर्बाद कर देने हमका। इन्हन के चक्कर में ये गिद्ध हैं, ये तुमसे पैसा लेहें, हमसे पैसा लिहिन, साले नाश कर दिहिन। और ना कहूँ, ये सीट ही ना कहूँ कुछ, सब अरे बर्बाद। चलो, इनके चक्कर में ना पड़ो, गाँव वाले के रे बहुत चलो, बैठो, आओ। चलो, चला जाए, ठीक है? चलो, हाँ, बैठो। तो भैया, अगर यह वीडियो पसंद आई हो, चाहत हो कि अगला पार्ट बने, कि आगे की स्टोरी बने, तो भैया, ये वीडियो को लाइक जरूर कर दो, लाइक करिहो अगर ज्यादा से ज्यादा, तो हम लोग इका अगला पार्ट जरूर बनइबे। लाइक और कमेंट, शेयर जरूर कर देहो, इका अगला पार्ट है जरूर। जीतब प्रधानी हमें, चाहे जौन हो जाए बड़कन्ने। कमेंट करके बताओ, दोनों में से प्रधानी को जीती। तो भैया, कमेंट पढ़ दिए जाए सबको, हाँ, ठीक है? पढ़ दो। तो यूट्यूब पर जो कमेंट आए, आज सारे कमेंट यूट्यूब पे पढ़े जी हैं। यूट्यूब पे पढ़ो। तो एक है शिवाजी यादव भैया, लिखत हैं, "अजीत भैया, आप लोग मेरा कमेंट नहीं पढ़ते हो।" अरे शिवा भैया, लो कमेंट पढ़ दिया गा, कमेंट करत रहा, एक ना एक दिन पढ़ा जरूर जे। लेकिन वीडियो को लाइक और शेयर जब तक ना करियो, तब तक कमेंट ना पढ़ा जे। यहाँ से पता चलत रहा थे को लाइक, कमेंट, शेयर करी से। अगला कमेंट है विष्णु निषाद भैया, लिखत हैं, "लाइक करते हैं वीडियो को, तुम्हारी अच्छी लगती है मुझे।" बहुत सही, विष्णु भैया कमेंट अच्छा विष्णु करी भाई बहुत अच्छा कमेंट कर दीन। ठीक है, और अगला कमेंट है सलमान शेख केरा, लिखत हैं, "मैं जिला बलरामपुर से हूँ अजीत भाई, मुझे आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, ऐसे ही रोज नए नए वीडियो लाते रहिए।" सलमान शेख भैया को बता दे, यूट्यूब पे यहाँ हमारा हर दूसरे दिन वीडियो आवत है, अजीत कॉमेडी बोल के यहाँ देख लिया करो वीडियो। खुदो देखो, दोस्तनों के साथ शेयर करो। हाँ। हाँ भैया। और अगला कमेंट है, लिखत हैं, "वीडियो बहुत अच्छी है, ऐसे ही बनाते रहिए। मैं लखनऊ से हूँ, अभिनव यादव।" अभिनव यादव भैया बहुत अच्छा कमेंट करीन है। तो ऐसे कमेंट करत रहो वीडियो के, यूं नहीं कमेंट पढ़ लिहा गवा तो अब आगे से कमेंट करना बंद कर दो। कमेंट जरूर करत रहो, लाइक शेयर करत रहो, ठीक है? वीडियो में पढ़ा जी, जितने ज्यादा करिहो कमेंट उतने पढ़ा जी। एक और कमेंट आवा भैया, पढ़ दे रहे हैं, आशु वर्मा लिखत हैं, "Very nice video, I am big fan of Anjoy team, please read my comment." तो देखो भैया, कमेंट पढ़ दिया गवा है आशु वर्मा, ठीक है भैया। तो यह तना वीडियो पे यहाँ लाइक और कमेंट और शेयर करत रहो और सब्सक्राइब कर लो, अपने दोस्तन से भी सब्सक्राइब कराओ हमरा चैनल, ठीक है। तो भैया मिलित है, आखिरी एक और कमेंट पढ़ दी, फिर चलित है। अगला कमेंट है, "मैं ओम शुक्ला बोल रहा हूँ लखीमपुर से, आपकी कॉमेडी मैं रोज देखता हूँ, मेरा भी कृपया करके कमेंट पढ़िए।" ओम शुक्ला भैया, तुम्हारा कमेंट पढ़ दिया गया है, लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब यूट्यूब पे यहाँ करी जो कहे, ऊका कमेंट जरूर पढ़ा जाए, यहाँ से पता चलत रहा दे यार। और कमेंट में यहू लिख दिया करो कि कहाँ से ने देख रहे हैं, खाली यूं ना लिख दो वीडियो अच्छी, यहू लिख दिया करो कि हम कहाँ से ने बोल रहे हैं, ठीक है? कमेंट पढ़ा जी। चलो तो लाइक कमेंट कर दो ये वीडियो के, शेयर कर दो अपने दोस्तन के साथ। यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लो, फंजोयल टीम या फिर अजीत कॉमेडी यूट्यूब पर सर्च करो। ओके।